चला, ओका जौन बाटे 10 पैसा पहले तोहरे नाम लिख दे, खाता खुल जाए तोहार, ओकरे बाद देखत रहो। हाँ सखी बोल। नाहीं नीलम ठीक ठाक है, और बता तोरी ओरी का होत जात है? माई ओई ठीक है, काकी ठीक है? अच्छा, अच्छा, गयल हिन। हाँ, तोर सास हमारे रिश्तेदारी मा, सुनू, का कहली है? अरे नैहरे में परल हराम के रोटी तोड़त ही, का के बोले वाला? बाऊ हमरे काले पर रहले, माई हमरे काले पर रहले, भयवा के डार देले, बोलबे ना कराला। का? तब का, अब आए तो 2 साल भय रे, 10 साल रहब। अब सुन तोहू, तोहू ससुराल छोड़ जो नैहरे में, नैहरे में रहबी रे, तो ऐश के रोटी खाबी, एको काम ना करे के होई। पता है, जब से ये हम रहे लगल ने, तब से हमने दुबराए गइल है यो। हाँ, सही में दुबराए गइल है। कम से कम 1 किलो, 2 किलो घट गइल है ये रहत रहत। का? नाही, बाऊ कबे कह दे, "बाऊ, ई सही है, त ई सही है, ई आम है, त ई आम है।" अगर कह दे, "बाऊ, ई इमली है," हमार बाऊ कहे, "ये नहीं इमली है।" अरे बिटिया आई, बिटिया पता है ने, बिटिया घर के लक्ष्मी हो ने, बिटिया के हिस्सा होला, कैसे बतियावत हूँ? हाँ, वैसे कर, तोहू जाए के ने, सुशीला और परवीलवा के घरे रही के ने, अपने भौजाई के ने, आराम से अपने माई बाऊ के चढ़ाई के रहा, वहीं आदमी पैसा मांगा नैहरे में, ससुरे में रहबी सब हिसाब लेई, और नैहरे में अगर रहबी ने, त केहू ना हिसाब लेई। हाँ, माई बाऊ ठीक हवन। भौजी, हाँ, इन कुल आवाज खेते में तो सरसों उपारत है, उ का करे, और बड़की होई खाना बनावत है उहे। का? बाऊ पर गए हन खेते में, कब्बे कब्बे बेला होत हो, आवत है बाऊ। अच्छा, हाँ, सब ठीक ठाक हउए, मस्त है यार। हाँ, नाही यार, लड़का सड़का भाई ना हो, भाई फिटनेस बिगड़ जाए, अब हमार फिटनेस बनल फिगर, तब बस हम लड़का हुआ है, पागल नजर आवत ही तोके हम। हाँ, जाते छेड़ी के नहीं चट्टे होवा दे, दूसरे के सहूर बतावत हो, अब बस हम होवा जाती है, कहीं नहीं तो का, इतना छुछुआ ला कि 10 ठे लड़को हो, अबहीं ना होवाई, अबहीं कवन उमर है हमार यार। तब का, अबहीं ज्यादा उमर हमार थोड़ी न हो गए। हाँ, बाऊ आई गए ने, ने, चल रखत ही ने। अरे ज्योति बिटिया। हाँ बाऊ। उने में व्यस्त हो, नाश्ता पानी ले, चाय वाय पिए। चाय वाय का, तोहू कब से गए रे बाऊ, 11 बज गए, अबहीं बड़का को कुछ फरियात ना है। हम गए स्कूले से, आए गए ट्यूशन कई के। अब ई बतावा, इतना टाइम हो गल बाऊ, ये तू कहला ज्योतिया मत जो, दुलारे के नाते मुँह बोला रे, अबहीं बाऊ घर में ना खाना ना पानी कुछ ना आयल हउए। बतावा चाय तक पहले, ना आइल है। बतावा, हम खेते में खाद छोड़ के आवत बाटी है, अबे तक चाह तू ना पीऊ बिटिया, हमें चाह मिलबे ना की। बतावा, ऐसे रहब के दिने जियब रे हम। दू दू जने हैं, दू दू जने अगर बटोरे चाहती ने तो काम बटोर लेती। अरे इन जने के पानी सानी तू भरा तो तू ये खड़ा है, कभी हम आई जाइला केहू भरे खोला, आ ई दू जने हैं, दू जने काम भर के अवसर ना हो गए। का बताई ज्योति बिटिया, दुनू पतोहुन केतना कपारे पे चढ़ाए दे, हम प्यार दुलार इतना दे, हम कहे हमार नहीं हो रहे के बाटिन है, लेकिन इन्हने अब हमार कमजोरी समझ ले बाटिन, का जानो। कमजोरी? माई कहाँ गई है? माई एहरे गोरावा कतौ माई होई। के, गोरावा। न माई के गिनत है, न हमें गिनत है, बतावा ई टाइम होई गए बाटे है, खाना पानी, चाय पानी अब मिलबन के है। माई गोरावा। कहाँ गए रे? माई बोलावा, माई कहाँ गई? ए, ए बुढ़िया, इहव न, इहव देखबू न त हीरो महतारी बाटे न, उहे है पोता लेके, वह नात पोता में एकदम मस्त बाटे न, हमरे ऊपर ध्यान न वही देत है न माई पतो रे। समझो, वही पोता लेके देखा। का यार रात है रे, चिल्लात ही। अच्छा, ऐसे बिटिया कहबू, दुलारे के बिटिया है। अरे हमार सीता, अरे हमार रानी, तू हमरो उमर लेके जिया, तुम्हें ऐसे ना कहा दे, मतलब माई, आज प्यार से कहे। आज हम बहुत, आज बहुत हमें दुख होत हउए। का भयल बहिनी? 11 बज गल, बाऊ खेते में से आए गए ना, तू तो पोता टंगले, लेकिन एक गिलास कभी अथुआ ना पानी भौजी लियो, ना खाना लियो, बड़की छोटकी गली हरियर उपारे बेला है, डर लाज खत्म है सबकर। इनकर काम चलत न, तो पोता मस्त बाटिन है, फुलाए बाटिन है कि हमार बूढ़ा है, ये वो है, बजी है बाटिन। तो का करी? बूढ़ा ससुर मर गया, उससे ना पोता मतलब। ले न खिलाई, तोहे ले खिलाई का? अब तू हमें का खिलाबू? तब अपने में झगड़ा मत कर बाबू, हमारे पर चाय मंगावा। चाय कहाँ बाबू खुदे न पात है, माई ते आपन छान के मस्त है। बड़की बोलावा। ए बड़की, जोर जोर बोला माई। बड़की रे। हाँ, अम्मा। अरे हमार बिटिया एक सबेरे से चाय ना पी ले हो, तो लोग कौने कमाई में काम करके बनावत जर है जाए। अम्मा, बस लेके आवत है, रुका, छानत है। हाथ ना आके बैठी है, चाहिए हम खवलावत है। अरे आए। समझो? ए माई, ना लगा ला कि इन्होंने बहुत आवाज बेटी लीला, ला बाबू। चाय पीबा? अम्मा, तू तो ना पीबू ना? चाय ना पीबा। ए अम्मा, तू तो ना पियलू ना? नहीं, तू लोग वहाँ खून पिए थे, का करत रहलू भौजी अब भाई? कुछ ना करत रहली, बर्तन मजली, झाड़ू मरली, किचन साफ कइली, गइया के कोवर नौली, पानी नौली, गोबर फेंकली। बस करा, बहुत ज्यादा इतना कर काम देले। तू कइली तो छोटकी का कइले से? सरसोई खेते हम का जानी, छोटकी सरसोई खेते में गइलो का। करता। अच्छा, ये बतावा, ई समय है, समय है। बाऊ। का भाई? बहुत ज्यादा चीनी कड़वी है। अच्छा, देख माई, 1 किलो चीनी डाल देते हैं ना लोग। हाँ, 1 किलो तो बोला, मेरे मुँह थूक देबी का है? ए बिट्टी, ए। देख ले बोल। 1 किलो चीनी हम फ्री के तो जैसे कैसे तू चीनी नहीं ली, इतनी महंग चीनी है, कैसे कैसे घरे में चीनी, नमक, चाय पत्ती आवत है, तो मीठा में देर ना लगत है। अच्छा, ये बतावा, मीठ ना आइबे बाबू। ये ना सोचा कि हमरे बिटिया के शुगर हो जाए। शुगर के मरीज है, खुदे है। 10 साल से खूटा फूट, 4 साल में जाएगा ससुर यहाँ का। हाय, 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 माई, देख का हालत, 10 साल से ही है। और का 10 साल से ही खूटा फूट हमारे घरे आओ। तोहार काहे करे तोरा ना बोली आई ना। पहले सुन, पहले। अब हम बोलब। जी रो, हमार रानी जी रो। बिटिया हमार है, प्यार लाड प्यार से पाले बाटी है, और इतना तू डबल तिबल चौबल चीनी ना लिया बाटी, और शुगर के मरीज है, सोचो तो मर जाई। डबल तू कैसे कहू कि यही 10 साल खूटा पूजत है? अच्छा, ई बताओ, 1 पौवा चीनी लिया ले ना, 1 हफ्ता हो गल, दू दू दाना, दू दू दाना डालत है, और तोहार ना मीठ लगल, उनके मीठ लगल, उनके में ज्यादा डाल देली का? ऐसे बतियाओ ई काहे तू कहू 10 साल से परी बाटे? ना, ना, ई चीनी डले होई कि मेरे बिटिया के शुगर हो जाई। कल 10 साल तो समझ ला कि चीनी नहीं ले हो कि शुगर हो जाई, तो अरे अम्मा, 1 पौवा चीनी 1 हफ्ता चलावत है, तो 1 किलो चीनी डालब कैसे? अरे अम्मा, सुना पहले, हमरे में चीनी कमाई रही, एकरे में ज्यादा ना दे, सही कहा था, नमक डाल दे, पोता लेके बीजे कर बोली आवत है, वो का बोले ही, मत है, अरे, तो हम पोता लेके न खिलाई, तोरे बाऊ के लेके खिलाई, तोहे लेके खिलाई। भाई बबुआ खिलावत है, बबुआ खिलावत होती तो टुकराटा ना हो जाए तो, समझो? लेकिन एक बात कहूँ, एक बात कहूँ। हमरे बिटिया कैसे कैसे काली है? कैसे काली? मुंह से काली, और काहे चीनी इतना नहीं लिया चाय में? अरे वो नहीं कि मीठ लगल बाऊ, कहे ना लगल, एक ही साथे सबको चाहिए बनौली के अलग अलग पता तैं अलगे बनैले, हमरे बिटिया से इतनी टीस है कि 10 साल से यहीं खूटा पूजत है, त खियावत हम, हमार आदमी है, तैं खियावत है। ई आदमी घरे रखले, तू घरे हो, हमार भतार कमात हो, जिंदगी भर आदमी के हाल ना जाने। तोरे भतरवा के तैं पैदा कैले है कि हम पैदा कैले है? पैदा कैले तो काहे ना बुढ़ऊ के कबो इतनी सठियाए गए कि एकर भतार घरे है, छोटकी भतार परदेस है, बौराई गई। अब हम जवन बाटी खेत की रहते में टक मरत ही। हाँ? हाँ, तो ओकर भतरा कमात तू खा ढूंढा भैया, ढूंढा है ना, का झगड़ा छोड़ा। भतरा खेती में तो वही से जौन मर्जी तौन कह देबू तू। एकर दिमागवा सही में करे हो गल। ताना जिन मारा हमें बार बार, जानू कि नहीं? खेतिया तो हम करत ही। सही मारत है ना। हाँ, सही मारत है। हमरे घरे पता नहीं कौन कुलुछनिया आइल है, कुल जिंदगी नरक कर देती। मरू जी तो तबो दुनो मिला। देख माई, देख माई, हमें राड़ बनावत क्या? अरे बुढ़िया। सुनत है ये कनवा ना बहिर भला। कानी है, कंचोदी राणा है, सही के नाते ना सुनता बात। चुप रे दोगलवा, तै का हमसे लड़त है? उतना पतोहिया से लड़त है, चढ़ाए भी है, यह बुढ़िया चुप रहो दोगलवा, तै चुप रहो। बुढ़िया राणा चढ़ाए बा। चुप दोगलवा, तै चुप रहो। सुन माई बात सुन कंचोदा राण, तू हमरे बिटिया के साथ बात कह दे, बोल नहीं सकू। एक आखर तोहार भाई बाप मर जाए, कंचोदा राण। अरे हमार भाई बाप मर जाए तो तै हमार भाई बाप बनबे? पहले बताओ बिटिया के, बिटिया कैसे कह देता बोले का शब्द? कहे तो अरे हमार बतिया सुन। बाऊ। हाँ? देखा, एक काम कर, चंदनवा के बोलाए के रे, सिंहवा के आदमी के। ओसे कहबा, तू उठ के जाए, अपने मेहरारू डांटी, ओके बोलावा। ए चंदनवा। ओके बोलावा। चंदनवा। उ डांटी। ई है मेहर दशा। हाँ, मेहर दशा होई। मेहर हियाँ आव रे। आवत है का, हकड़त है या तू भैंस के नहीं आई? हाँ, हम साल भैंस आई, हकड़त है। हाँ, हियाँ आव। का बाबू, का बा? अरे बाबू, तू अपने अरे, अभी का भैंसी मतिन फेंकरे लगल। का काटिस रे? एकरे का काटिस? काटे तो मेहरिया काट लिए से, तोहार मेहररुआ कहत ना सास ही परी बाटू। बतावा, तोहार बहिना है, हमार बिटिया है, तोहार मेहरारू का डांट ना लगा सकता, मेहर बसा भर गया है तू। अरे राजू, साफ साफ बतावा, खोल के बतावा हमें जाना। खोल के बतावा। बतावा। का खोल के बतावे, हाँ? खोल के बतावा हमें फटे से। अच्छा, ई बता भैया, हम नैहरे में परली तो तय और हम एके कोखी पैदा है। हाँ, हाँ। आज उ बाहरी होए के कहत 10 साल से ही परल तोरे ठेकान ना आवे। ओकर उ मजाल तोका बोले से? हाँ। बोले सुना, ओकर जवन ताना मार दे, हमार करेजा फाट गई। अब वह देख बैठल है जो के डांट। कहाँ मारे से? मारे से, ताना मारे से? ताना। खाली ताना मारे से, मारे। हमार पेड़वा हिलत ह। मारा भला है, वो अब ना जा अपने मेहरा को बात हम कर। और कसम खाई जात है, मारा दो चार चप्पल हमका, हम आवत है हमका। आज जाके जाना वही हुआ के न लतिया दे। सुन माई, एक बात बताई बाबू घसा के। हाँ, हाँ, हाँ। देखा, चाहे 10 कमात हन वहाँ रजबी, चाहे 20 कमात हन, 50,000 रुपया कमात, हम तो लोगन के गोड़ मीसत ही, कुल करत ही माई। धीरे धीरे तो LIC जमा करती बाबू, तोरे नामे जमा करत ही। अब इन्हने अपने मेहरी के बात सुना था ना बाबू, एक काम करता, हाँ। अगर तू चाहबा बेटा, दामाद बेटवा से कम ना हो, अगर तू चाहबा जोतिया यहीं अपन आइब रहब, तो लोग हगनी मुतनी कुल करब, कुल काम करब, समझा? रह तैं, रह। हाँ, यही करब। अब माई तोरो करब, अगर चाहबू नहीं, माई तोहार समझ पहले मर गए, उनके टीबी धइले खोखी आवत, खून गिरे। अरे तोरे टीबी हो जाला तो गलवा। सुन माई, पहले बात सुन, अगर लिख देबे प्रॉपर्टी में हमार नाम, तो हम दावा से ना कोई लात मार के राब, आधा हिस्सा है ने माई। और का, बिटियन के अब तक हिस्सा मिलत है रे? सोच लिया तो बाबू बताया। कानूनन बिटिया के हिस्सा बे। त टेंशन जिन ले बिट्टी, हम जाए तनके घररोज फरोज कुल खेतवा में चरत हन, तई ही रह, मेहमान बुलाए। घररोज एक संगे घररोज जाइए ना। हाँ। घररोज ना। ई हम देख तोहार महतारी हरदम जरत रहत है। बात सुना, घररोज ना, चला हमने चली बाजारी, का? चल, चलबे? हाँ। चल। अब तू जा अपन खाना पीना मांग के खा ले ने। माई। देखा देन अघवा दियन कुल। माई। हाँ माई, जा छोटकी पतोह से खाना, हमने चल। हाँ। पैसवा निकाल के। माई, जाई। हाँ माई, ए माई, तै जोरे। नहीं तो कहीं बैठल का? हाँ, जा, जा तू। चल बाजारी। अच्छा, चल ये बाजारी नरक मचाए हैं। अब सुन, इतना बा कि तोका ही रहाई के बाटे है, तो इनका सब छक्का छोड़ा ले बिट्टी, नहीं तो हमने के उम्र कम, यानी घटी जात बे। हाँ, नहीं? हाँ। अभी हमने के नेकुरन चना चबोहे ने। आ तोर रहा बस जरूरी बाटे, संकट मोचन हनुमान काम करबे त बिट्टी। हाँ, बाबू, चल, चला। चल, चल। का हो? तनी बरवा धोली हो। ओ दीदी। का बरवा धोई, शैम्पू अटता ना बरवा का धोई। ए दीदी हो। का? कैसन हो चिल्लाहट होत रहा दुआरवा? हम ना पता नहीं चिल्लाहट एक जन, ए माई ना नेवासा ले आवत है, ने हमरे भतारे के मेहर जौन कुकुरिया बनरो, ए आके पड़ालिन खूटा पूजलेन, भतारे के ठेकान ना हो, आके यहाँ मलकई देखावत है, माई बाबू के हिस्सा पर मलकई देखावत है। का भयाल है? उधाई ला, उधाई ला, पता नहीं का, ओकर क्या बतावा, एक पौवा चीनी आज एक हफ्ता अइले हो गए। खाली बूढ़ा बूढ़ा भर के दू दू दाना डाल डाल के हम बना बना देत हई। हमने गुड़े का चाय पिए थे, कबू उहो नसीब ना होता। एर कुकुरिया के चाय दे तो का करे कि 1 किलो चीनी डाल ले, 1 किलो चीनी घर में, 1 किलो चीनी डाल का दे। ये बहिनिया ने इतना अत्याचार कैले हैं। अत्याचार ना कैले, हमारे भतारे के मेहर बनी है। बस खाली एक हमार फुकौना दोगला आदमी ई ना खटखटा कहा। जाता ना अपने घरे दुआरे हो कि तो खिड़की टाइप से हमार भतार फुकौना दोगला एक। ऊ का कैले? अरे फुकौना जब वो ढंग करन ना, तो आज कहब ना बहिनी के कि हाँ ससुरे जो, जौन बहिन कही तवन सुनी। आज तक मेहरी के कबो ना सुन लेस कुत्ता, दोगला देश का। एकदम परेशान हो गई लीला। ऐसा मन करल ना, नहीं तो छोटकी एक काम मत कर, खाली सूत के खाए, कुछ करे मत कर। एक कुकुरिया के तो इहे करब बनरी आके। चला ठीक है, अरे लफुड़े। सही कहा था तो। पहले ई बतावा, अरे? कौन हमरे बहिनी के डांटे से? कहो दोगला, उ तोके भगवती के लूटले घट्ठा दारू फुकौनो नहीं त मारब तोहरा भैया ना, जो हई जो ऐसे बात मारब दतवा पचक जाई, ई सोच ले। अच्छी तरह तोके सिखा देबो भैया। काहे बिट्टी डांटे है? बिट्टी के ना डांटी तब तोके पकड़ के लेके बैठी, बैठी पकड़ के। नाही रोवत रही, कहा था भैया हो, भौजी मारी ने। भौजी, भौजी का सुनाल, मेहरी के ना सुनाल। मेहर इतना दिन से तोके पीसत है, पोवत है, खियावत है, बनावत है, कपड़ा है, लत्ता कुल सुख देत हुए, और तू बहिनी के बात सुनत है, उ मेहर बनैबा का? ई सोचे ला तू। ई बतावा पहले, तेरा पुतिया में गोबर घोरल ह, कच्चो दऊ? कैसे मारत है हमें ते? 10 साल से ही खूटा पूजले हो। पूजले है कि ना पूजले? हाँ, हाँ। लड़की शादी बियाह होला तो अपने घरे रानी ना। हाँ, हाँ। ई माई बाऊ के चढ़ा के, मालूम है, पूरा हरकंडवा अपने ओर कह देना, तू बाबा जी का घंटा बजैबा, एक कटोरा बुढ़ा थमा दे, मंदिर में जाके भीख मंगबा, ई सोच ले है। सुधर जा, हाँ, अखिया खोल ला, इधर पट्टी पड़ल, अखिया खोल ला, और नहीं तो भीख मांगे बदे नौबत तोहर आ जाई। अच्छा, कर दे छोटकी। नहीं, नहीं, दीदी सही कहा था। हम एकदम सही कहले, जो बात कहले एकदम सच कहले, भले चाहे तीखी मिर्ची लगे, चाहे जवन चीज लगे, इतना सोच ले। तो का है तू, तो बुढ़ाई जइबा, तार दांत टूट जाई, दू दू ठे लड़का हो गई ना, वो के देखी, के करी? अब बुढ़ाई में तू कमाए जइबा, तो जिंदगी में खेती करवावत हन, जात है, पल्लतारी करत है, कुछ भी करत है, कबो 1 रुपया हमार सैलून बिंदी लिया के देला? कुल कमाई बिटिया के देत ह, सारी कमाई बुढ़िया बुढ़वा बिटिया के देत ह। ई सोच ले, हमने के कौनो दिन ऐसे नौबत आ जाए कि हमने घर से बेघर हो जाब, रोडे पर नौबत हमने के आ जाए बैठल के। ठीक है, सुधर जा, सुधर के हाँ, यो महू सोची था, का कहते थी, जात ना है काहे के। हाँ, जे उहा अपने माई बाप से पूछा। ए तो बताओ छोटकी। ए बड़की। हाँ, हाँ, कैसन, छोटकी। कैसन घर बियाह ले हया, तू सब का भीख मंगा घर बियाह है का? अरे रानी, बड़ी दू तल्ला, तीन तल्ला मकान हो। तब का करे है? बताओ, बताओ, कैसे घरे कैले है? अरे छोटकी, का बताई, तै तो रहबे करे बियाह हम तो रहे ना, देखे रहे कि नहीं? अब बाबू के मर्जी शादी बियाह भा बाटे, लड़के वड़के देखे नो नहीं, हम थोड़ी ना हमरे मर्जी शादी बियाह अरे, 7 बीघा ओकरे जमीन है, ट्रैक्टर है, और जौन गेहुआ ठक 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 दावला ऊ है। जमीन ऊ का बोलत हाँ, है? दू तल्ला मकान है, थ्रेसर, दू तल्ला मकान है, ओकर आदमी पल्लोदारी करा, दिन भर में 500 रुपया कमा के लेके लो, अब का लेबा? आज हमरे सुन, हाँ। छोटकी की याद बाटे का दावत है थ्रेसर। छोटकी कहा था। उ कइले बा, उ ठेसर दा जाला, ओके पता बा, हम बहिनी के ना केतना खुशी होत है, किसिर किसिर हंसत है। जैसे हम रंडी नाचत है, हंसत है, अच्छा छोटकी, ठेसरे में गहूं कबहू ऐसे ठेले है? अपने बहिनिया से पूछ, ऐसे ठेलले, हाँ? बहिनिया से पूछ के आवा तो बतियावा हमसे। देख, हमसे बतियाए मत। बहुबात जिन बतले, पहले बता देते हैं। कहो हे। हाँ, हाँ। एक बात कही? हाँ, कहू। मनबा हमार बात? अरे, तै बताउबे, तोर कुल बात मानी, तोका मानी त केका नाय मानी, सबके मानी थे। अच्छा। बाबू के मानी थे, बहिनिया के मानी थे, छोटकी के ज्यादा मानी थे। आय? हाँ? बात, बात, बात। बड़कू है, ऐसा काहे बोला था? बात माना कि भाई, भाई, वो तो बात नहीं है। हाँ। आ सुना पहले। हाँ। हमरा लगा तो कुछ माई बाबू तार भैया कराए देहले ह। हाँ रे, ई बतिया तो सही जेतना कहत ह, ओतना बुढ़िया बुढ़वा वही के बतिया सुनत ह। आ हमने के बतिया एक ना सुनत ह। केतनो उनका हमने गुला धोती कचार दे, साड़ी कचार दे, बार बना दे, गोड़ करते, मुड़ करते, आ उ बैठ के आइल छिनरे खात ह, ई नाना तक बाहर खा ले। इहे खूटा पूजनी, भतार काटी, आइल इतना बढ़िया घरे कइले है यार। ओहो इतना अच्छा खासा खानदान ओकर, इतना अच्छा खासा ओकरे आदमी का कमाई धमाई, ई कैसन, ऐसे काहे बदे करत अरे, कम से कम ना 7 बीघा ओकरे जमीन बा। 7 बीघा ह। हाँ, 7 बीघा हमरे ना याद। अरे फुकौना। 7 बीघा रहते हैं, अरे ना, ना करत, जल्ला की ना। अरे बहिनी, हमार बाबू कहत रहना हो। हाँ? हमार बउआ का गुआइया हो, अच्छा खासा घर है। छोटकी जब छुगत है ना, माना जैसे आग निकलत हमारी। दे हो। अरे मोर भाई, चलो ए मम्मी, हाँ? खाना दे। खाना दे? हाँ। का और बच्ची बनल रे बेटवा, का देई तोके खाना? अरे भूख लगी, खाना दे। भूख का लगल त बनला ना त देई का तो जो तो फुआ बा आइल जन है घर लुटनी, घर बिगड़नी। जन आइल अपन भतरा घरवा बिगाड़ के इहाँ बिगाड़त। उ मालूम का कइले हा? बच्ची हम चाह बनौली लेके गइली, चाह हमरा मुँहे पे फेंक देले। ऐसन हमार बताओ नसीब हो गला कि हमार मुँहे पे चाह फेंका था, तो नहीं इतना बड़ा बड़ा है। हमके भूख लगल। हमें खाना दे। हमरा खानवा ना बनल, कहाँ से देई रे? कहाँ बनौले खाना जो? आ? कहाँ बनल खानवा? देखा? भूख लगी बा। भूख लगे ते करे। जो अपने बुआ से मांग, जो। आइल मलकाना जो भतार काटी ना। आइल, आइल भतार के फूटा फूटा। आज स्कूले गरा कि नहीं रे? कल ला, फीस ना रहले, स्कूल मास्टर मार के भगा देले बा। कमात है तोर कमाई में आग लगल, धुआं फुटल तो फूकल है। जिया ना देता है। था तो कहाँ से हमारे के देंगे? पैदा कर देला 72 ठे, औकात ना हो उन्हें के पढ़ाओ लिखाओ तो काकर पैदा कराइला? खाली बस मेहरी के आवब तो बस शौक रहला, पैदा करे के शौक रहला, और ई ना शौक रहला तो का फुकल हटी जाए ना तो हम तू हट, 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 इसे बकचोदे के देश के। चला। आवा बाऊ। बैठा। ए बाऊ, स्वेटरवा निकारा। अरे बिटिया, स्वेटर जब से पहिर लेबे ना। 950 के बतौले बाऊ। अरे पगली, हमरे जियतमे ते 900, 1000 का देखत है। जब स्वेटर पहिर ले, हाँ। बिटिया हमार जे देखे गए, हाँ, बहुत अच्छी क्वालिटी के स्वेटर बा देखत है, ये देख है। तब तोरे पर जमे। ए माई। एकरा ते पैसा ना लखे। माई, आवत माई देखा दी। ए माई। इधर माई। ये, यार आओ। ई दिन भर पोता टहले रहे। का करे, देखे पोतवा के तबीयत कुछ खराब है, जानता हूँ। माई देख बाबू, हमरे लिए स्वेटर लेने नीक ह सावरी। अरे बहुत सुंदर है। 1200 बोलत रहा, 900 के ले ले बाबू लेने। अरे तोरे से बड़ा पैसा है का? तब देखा, माई बाप के प्यार देखा तने। और का लियालू बहिनी? एकर दवाई जाए के ले माई, तोरे लिए, ई कहाँ से हुआ? पावर वाला चश्मा बनवली है, ले, देखा देती, तोरे कम लौकाला। वाह, वाह रे हमार बिटिया, देखा, ये हमारे का सेवा करी। और का पतोस बाटे हमार, जब का आगे, आगे ना आए रहे हमारे सब ऊपर, समझू? हाँ। कल आए खई। एका जितना ही सेवा टहल करबो, उतना ही हमार तक सेवा टहल करे। हाँ, तोहार सेवा, हमारे सेवा ये करी, उन्हन के बस का ना, उन्हन खाली हमने बाजारी गइल ही ना, उन्हें कलकलात रहलो माई। हाँ बहिनी, हाँ। देखत ही दुनो देवरनिया जिठवा एक्का लगे लीन हइन हो। ओने ने बैठ बैठ मंतिराना करेन, ओने कवन काम है ये? अच्छा करे जोतिया बेटी, जवन छोटकी बाटे बड़की के चढ़ावत का रे? हम्मे लगा लगत ना, हाँ, पहले ना ऐसे रहे। उन्हन दुनो के देखत है का घंटा भर बैठ खेते में बतियावले। सास तो हो सिकवा सिकाई। ए बुआ, खाना दे दे। बैठ। का, का ले? खाना। ये खाना लेके हम बाजारी से अइली, ठीक बा? अरे दे तू। ए, जे अपने माई से मांग ले, अपने माई से। ऊ उनके ले भैया, ले। अला या कंघी। ए बुआ, एक बात कही। हाँ। कंघी। माई बाबू मार के जाबे कि माई बाबू मर गई तब जाबे? देखा था बाबू। का कहत है बे तै? ते का कहा चाहत है? हाँ? अपने माई से ना मांग सकला, मम्मी से खनवा, चाची से के कहिए पड़ी है। अरे मम्मी के तो बतियावे फुर्सत है ना। अरे तोर माई कहे, काकी कहे सकते, अपने मन से कहते नटवा तै। हम अपने मन से कहा। अच्छा, मार के जाबू तू कि मर जाही तब जाबू ना? हाँ। जाए दे, मार बस हड्डियाँ टूट जाए। बुआ से, बुआ से। चल निकल। ए बाबू, का कि जवन खेतवा है, ए माई इधर आ। हाँ। ए भाई, जवन खेतवा दक्षिण वाला है, खेतवा की एरिया, हाँ, हाँ। ओके चल के, तू कोटवा में साइन करवा देता बाबू, तो मतलब 10 बीस हमें लिख देता। कहाँ जाइला? ये करे कहाँ जाई? तोहार माई कहत रहे, माऊ कहत रहे, चला ओका जवन बाटे 10 बीस पहले तोहरे नाम लिख दे, खाता खुल जाए तोहार, ओकरे बाद देखत रहो। अब सुना बाबू, हाँ। भेजले हमका ना LIC अभी ना, तो भेजले रहने 20,000, तो मन में से 10,000 LIC जमा करे, 10,000 में चलता तो हम लोगन के ने, और ऊ ले ली, च्यवनप्राश ले ली, हड्डिया तो और जैतून तेल ले ली। नाही बिटिया, ई कुल जिन करा, तू अपने में देखा, अमन जैतून तेल अब इकट्ठा टिक्की पे मिली। बाप माई, तोरन देखा, माई ऐसे कहा दे मर जाए, मैं के पूछी। पागल, ते चुप रह, रोज दिन हमरे बुढ़िया बुढ़वा तै छूछी, ऊ छूछी, तोके के पूछी? तब? हम पूछी, मरलो के बादो पूछी। अरे पगली, जमीन जगह हमरे बाटे है, जौन बाटे तोर भाई, हम दुनिया सहमत है, जितना हम मानता उतना वो मानता। जो, जो। मम्मी के लेके जाई, पहुँचा दी कि रोवत बहुत। अरे दे दे, तू झूठे लेके ढोवत हूँ, जानू। चुप रहा, पोता है, पोता से ना। हाँ, सही बात है। अच्छा, लड़का का कहत है? घरे अब जो मम्मी के हन। जा। जल्ला बाबू ने? हाँ। तब ठीक है। ए पापा, हे। का रे? अरे बुआ कहत रहे, माई से बाबू से रे, हाँ, हाँ। जमीन लिखवावे। जमीन? हाँ। अच्छा, रुकी, रुकी। छोटकी रे। रुकी रहो। रुका रहो। बाहर मारे ससुर, तू बहुत ज्यादा दिमाग चलावे लाग गया। का, मेहररुआ हमार, छोटकी कहाँ गए? जल्दी आओ, जल्दी आओ, फटाफट, फटाफट, आओ, आओ, आओ। उधर कहाँ है यार? अरे, बुरी भाई, अरे, का चिल्ला दे हो? भूत। अरे, भूत, अरे, अरे, भूत ना, प्रेत हो। का भे? भूत में छूता हुआ है। हाँ, का भल हो? अरे, का भल बोला हो? हैं? हाँ, बोला, का भल? छोटकी हमारे पीछे कूद गया। ये बड़कू ना देखे, अरे, हाँ? नहीं। तू कहीं भगवा लगा, तू जा, तू मार दे, ना तो गन्ना लग जाए। सुन। अच्छा, चला जा। बताओ, बताओ, बताओ जल्दी। अरे, चुप रहा बे, सारे गड़ी में डंडा डाल देने का। अरे, ये बड़कू काले कोना पछवा बाटे यार। हाँ? अरे, ओके लजाल का रहे ना? हाँ। का कहा जाता है? छोटकी जमीन, छोटकी जब नाम है अपना, बाबू जमीन नाम करे वाला है। छोटकी के? अरे? हाँ। ए, वो जो बुआ के ना सूटर लइका है, दक्षिण वाला खेतवा खलवा वाला लिखा था 10 बीघा। वाह, ये बतिया हम कहाई वाला रे, 10 बीघा? हाँ। हाँ, 10 बीघा। का? कौनो अक्किल लगावा यार। कौन अक्किल लगाई? तू बैठ के खड़े के महारानी बनल लगू। ए मम्मी, ए, कहत रहे ना, तोहार खतवा ऐसे खोल दे, फिर बदोम लिखत चला जा भाई। के खोले? मतलब ये खलीक दइया। हाँ। धीरे, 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 हाँ। धीरे, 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 मतलब सीढ़ी जैसे बाबू चढ़ कहत रहन, बाबू। बाबू कहत रहन ना। हाँ। ए, कुछ दिमाग लगा बाबू। इनके हटावा खातिर कुछ दिमाग लगा, ऐसे, ऐसे मत करा। ये का हुआ है पापा? ये पर ऐसा पापा, पापा साढ़ू। पागल तो पापा हो गए, ये कुल देखा था। या कुछ देखावत है लड़का। दिमाग लगा, ऐसा करना, पहले जीजा का फोन लगा। हाँ, लगाई। हाँ, लगा, हाँ, लगा तो जीजा के। लागत हमें कुछ न पाऊ कोई। का? हम कुछ न पाऊ। कुछ न पाइबा? का त चाहत अब लिख दे बुआ। अरे, ऐसा कैसे? रुक, हम दिमाग लगावत है। जीजा फोन लगावत है। ये हम तोरे नहीं बतियावा। हेलो। हेलो। हाँ। गोर लागत है जीजा। खुश रहा। भला हम था बड़को जनी बतिये हैं तोसे। दा। भला, भला दीदी। जीजा पा लगी। खुश रहा। और? और बढ़िया बा जीजा, कहत रहली है। जाड़ा उड़ा बढ़िया बीतत बा? नाही, का बीता तो बढ़िया एकदम। अरे, दिमाग खराब। बौरहा का तहार जाड़ा बीती, मेहरारू छोले बा आई, हाँ? ये उहा तहार जाड़ा का बीती, चुपचाप मार के जाड़ा पाला में अपन मेहरारू ले जा। ई जाए के नाम ना लेत ह, तोहरे साथे बहुत बड़ा धोखा करत ह जीजा। का? अरे जीजा, तू ना जानत है, इहाँ रह के हमने के नेकुरन चना चबौले बा, उखी रहली बस गुल्ली डंडा खेलत बा, और कुछ ना करत बा। ये लवंडा के, वो लवंडा के, ये खेते, वो उखी, वो रहली, वो ठंडवा डाकत बा, तो से कहते एकदम जिंदगी नरक मचा देले। अरे जिंदगी नरक तो हमरो होई गल है यहाँ, उ अइते ना हो। आवत ना है जीजा, तू के एक हम दिमाग बतावत ही ना। का? ठीक है? का बतावा? हमार बात माना, तब हम तोहर दिमाग बताई, और ना मनबा तो उहो साफ साफ बता दे। नहीं, बतावा। मेरा उसे हाथ धो देबा। ऐसे कर जीजा ना। हाँ। तू हमार बात मनबा ना, पक्का? हाँ, हाँ, एकदम बोला। सुना? हाँ। तू चुप मार के अपने मेहरारू को फोन करा। हाँ। ठीक है? हाँ। कहे ता, जल्दी से जल्दी, हाँ। जितना जल्दी हाँ। आवत बना, उतना जल्दी आओ। और हाँ। नहीं तो हम दूसर समझ ले इतना। हाँ, हाँ। जल्दी आवा, सार माल लेके जा। अब मूड खराब बा। अरे चुप रह, फुकाओ ना। मतलब बियाह कइले। हाँ, जल्दी से हम कोड भाषा में समझा गइली, समझ जा। हाँ, ठीक है, ठीक। ठीक है, इतना दिमाग लगे बा ना, अगर भाग के गइली तो तहार चप्पल हमार सर, ठीक है? ठीक, ठीक। ठीक है, ठीक। ठीक है, रखा भी जीजा, हमार नाम नहीं आवे के चाहिए। ठीक है, ठीक। हमार नाम एकदम बताया। नहीं, नहीं, ठीक है। बहिनिया बता। अरे, रख। ठीक। भागा, भागा, भागा। ए, हम इधर जात हई। हम यहाँ जात हई। सही कहा थी ने, ज्यादा लिखा पढ़ी में कितना पैसा लगी बाबू, बतावा तो मंगा जवन दी। लगे भाई, तो हम तोहार माई जीते बाटी है, तू हाँ, का और का? है? देखा बाबू, खाले वाला लिख ही दा। हाँ। लेकिन ई मत बताए केहू से लिखले आई ने, छिपाए के लिखाए लिया। जब लिख जाई ने, तब ओकरे बाद जनले के बाद भइल बिया मोर करबे का। और का, अरबे करबे ना भइल जायदाद तो होबे का करी। तब का? बिटिया के दिमाग देखा बहुत तेज है। अरे एकर ब्रेन ना कंप्यूटर है। अच्छा। अरे बिटिया के कर है? देखा बाऊ, हमार आदमी का है ना कि हमरे माई बाप ना हो, तोरे माई बाप के हम सीता और राम मानीला। हाँ, हाँ। भाई के है कि दामाद हमार बहुत नगद हो। बहुत लायक देखा। लेकिन तोरे मती ना रे बुढ़वा। हाँ? हाँ, वो बहुत ए बाऊ, वो स्वेटरवा देखा, स्वेटरवा हम पहिरी, स्वेटरवा नहीं खा। अरे पगली तै पहिरबे ना। बहुत सुंदर हो कि एकदम खिल जाबे, जाने। तब का? को है बाऊ? हाँ? के बदे स्वेटर आइल है? अरे, हमरे बिटिया भी आइल है। तोहार भी ना। हमरे का आइल? हाँ? हमरे का आइल, हमरे चूल्ही में डाल देला। हमरे ना चाही। बिटियवा भी ना आई बा, तो तू सब का जरत है? उ बिटिया है तो का हमरे पतो ना है? के फोर्स लेके आइल है? करे तो के काले रानी मेहरी डांटे के तू है मारा वही जूता जूता फाड़ जाई मुंह, समझला? मेहर दसो है। का भला दीदी? का भया? भया है ना स्वेटर आल, हमने वैसे रही बिना कहो ए बुढ़ऊ। हाँ? हमारे तो बिटिया ना है। जिभिया से जाड़ा चल जाते तो स्वेटर का पतो, पतो। बिना बिटिया पतो एक्का होती। एक्का ही होती ते सेवा टहल ना करतू, कतौ साहब कपारे दी चढ़ जाता है, चाय पानी ना पूछत है, पतो हऊ, बिटिया बन जाबू तो सही। आ, यह बतावा। जब अगर स्वेटर न लेबा तो कुछ न देब। का भा? स्वेटर हम लोग न लेबा तो कुछ न देब। का देबा? भैया हो तोरे, का हो? पटत मार, जलुक ना आइलो। अब का? का हमार पतोई कि हम तो पतोई? ज्यादा जिन बोला, समझलू कि नहीं? हमार आदमी वो लायक है, समझ में आवा ना? लायक से केकर ना लायक है, नहीं बता दे। केकर ना लायक है? ए, का तन तोहार? नहीं, हमार बेटवा जैसे जल्लाद बहुत बोला। जल्लाद अपन बिटिया बेटवा पाल ले हो, पैदा कइले हो। पहले चुप रहा। कोढ़ी पैदा कइले। चुप रहा, ये कहा था, हम कुछ नहीं देब, का देत हूँ हमें तू? ए दीदी, दीदी, ए दीदी, कुन्ना कुकुरन के ना तोरा थन बोला। हेलो। का बोले हैं? हाँ। हाँ जीजाऊ। कहाँ हो? आई ले, देख ले, देख ले। ला, ला दीदी, जीजा खोला, बतियाओ, इस बड़ा खुशी है। हेलो। हाँ, का करत ही? गोड़ रखत ही हो। खुश रहो। और ठीक है या? हाँ, ठीक है, ते करत का है? कुछ ना करती, बस ऐसे बैठल है, ये एना लोगन नहीं है। अब पूरा काम धंधा कर लिया, एक ओर से भौजी बैठल आनी है, ना गोड़ दबाउली है। बाबा जी के घंटा बजाओ। अइबी कि ना? काहे हो? हाँ, हाँ, जाए, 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 जाए। चुप बे। अरे। का बात है? ते अइबी कि ना? काहे, ई कैसन बात रहा? अबहीं न 10 साल में, अबहीं 2 साल बाकी है, समझ में आयल कि नहीं? 10 साल में 2 साल बाकी हो, चाहे 5, तो एकदम साफ साफ बता, अइबी कि ना? हाँ? हाँ। कौन बात है? ई कौन बात है? तू जैसे अपने पतोहिया के राजी अलग बना दे। बतइबी? बोला का बतिया है बे? ते अइबी कि ना अइबी, बस इतना बताओ। नहीं अइबी भाई। ना अइबी ने? हाँ। तो ठीक है, वहीं रह, हम जाती दूसर बियाह करे। का काला है? जाती दूसर बियाह करे, और का काली है? फोनवा काट देले। अरे भले, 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 भले। ए बाऊ, हम का, हम आदमियों से गइले, तोरा प्रॉपर्टियों से गइले, बाऊ, खला वाला घर में कैसे? हिस्सा ले ले जा। ए, 10 में चल, पहले लिख दे तो का। ए, सूटा लेबू? आवा दे ला, आवा। अरे दे परसवा हमार रे। अरे माई। ए बेटी का घबरा नहीं रे। अरे हमार घर उजाड़ था, तोहर हिस्सा। अरे 10 में सोवा। ए, 10 में सोवा। गयल 10 में सोवा। अल्लाह बाबा है। अरे मोबाइल। का बात होती बनावत है रे? का खुशी मनावत है? बहनिया गई है। खुश होता कि रोवा था? और का? बहनिया गई। भले भल, भले गल। ना बिटिया की उछलत रहला ना। चुप। चुप का सब कुकुर के। हमरे बेटवा ऐस रहल ना कि हमरे का आँख खुल गल। और ना हमरे का आँखी पर पट्टिया पड़ल रहल। का कहे तोहार बेटवा? हमाइन बता दे रहे। का? सब विश्व जोन खलवा वाला लिखत रहा। और का? करे ताई बता दे रहे। तू का जानला? हाँ? लिखत रहे तो अपने बिटिया के लिखत रहे। सुना, तार बिटिया जौन कही ना। ऊपर से मम्मी कह दे रही ने, ये कहा। हमारा चाल रहल कि तार बिटिया के घर बस गए, ई सोच चुप रहा, अच्छा, चुप रहा लोगन। हम वही बतौली जीजा से कि ऐसे, ऐसे चाल हम ना सोचले रहे हमार बिटिया ऐसा निकली। हमहू ना सोचे रहे, समझू? अब हाँ। बढ़िया भाई, बढ़िया भाई चल गए, कैसा घर से शांत एक बात बा, पतोह लोग, हाँ। तोसे सब काम देखा, बिटिया बिटिया होती, पतोह पतोह होती, हमरे सबके दुखे तरफ से खाना पानी, देख रेख तोहार सब करबो, हमरे बहुत बड़ी भूल होइ गई। तोहार सब सुधारे बिना हम खाली एक फार्मूला तैयार करे, टेलर रहा, पिक्चर ना रहा बिटिया। नहीं रहला, अब तारा खुल गया, ठीक है, अब अच्छा, हमार लिख दे 10। अरे फुकौना, जब तक बाबू जिए थे, कुछ न केहू के लिखिए, तो अब भाई जब बाबू के मरले पर आधा हमार, आधा छोटकी। नहीं, हाँ। इनका जिन लिखे। अरे, तोरे पप्पा, ओए करे, उहे। अरे, ए, बे- ए बाबू हो। हाँ। इने हाँ। छोटकी के नामे रच के ज्यादा लिख दी है। अरे, हमारी छोटकी से बड़ा बाबू के साथ शुरू से लगा। एकदम खटाई की चाटी, खटाई के भा जाते छोटकी कोरी रखबत, हाँ। कहियो पड़ाका मारब। अरे, वो हमारी से छोड़ा मत, चुचका नाम हो जाता, तबे छोटकी की नहीं, छोटकी चार बजे ए बिटिया, सुना जा, जा, ई थोड़ा दूसरे ढंग में, बिटिया, तू सही मिल मिलाई के रहा। हाँ। अब तोहार सब होबू, दूसर केहू न होए, बिटिया, अब तू सही एकता लायक रहा, हम जाते चल के महक को